जय अवसान मैया की जय। हम आपका आज अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब ध्यानपूर्वक कहानी सुनें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी। और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहें और कमेंट करें कि आपका कहानी कैसे लगी। कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। जय अवसान मैया की जय। एक बहुत पुराने जमाने की बात है। एक गांव में एक भाट रहत रहे। भाट के बियाह हुआ होइ गया रहा। भाट जौन बा, भाट के मेहरारू अपने नैहरे गए रही। भाट सोचन कि अब बहुत दिन होइ गया उनका नैहरे गए, चला हम आज जौन बा उनका जाई ले आई जाए के। अब तैयार होइके खूब पैंट बुशर्ट पहिरेन, पैंट बुशर्ट पहिर के खूब तैयार होइके भाट अपने ससुरारी के लिए निकल गए। जब ससुरारी के लिए निकल गए, रास्ता में एक पेड़ रहा, वही पेड़ के तरे छहाए लागेन बैठ के। पहले सब पैदरे जात रहा, न उनके लगे साइकिल रही, न गाड़ी रही, सब पैदरे अपन निकल गए। वही पेड़े के तरे बैठ के छहाए लागेन, बहुत घाम होत रहा। पेड़े के लगे बैठ के छहात हैं तो सोचत हैं कि अबे जितना आवा ही उतना ही और है, चला थोड़ी देर छहाए लेई तो जाई। वहीं उनके थोड़ी देर दूर पे एक ठी तालाब रहा, गड्ढा बहुत रहा, बहुत भारी तालाब रहा। वही तालाब में एक ठी गऊ माता गिरी रही गड्ढा में। अब ये देखत हैं, लेकिन गऊ माता का कहत हैं कि बताओ, गऊ माता उमा गड्ढा में गिरी हैं, लेकिन कैसे निकारी, हम तो अकेले निकार ना पउबे। हुआं जात हैं, हुआं गए, जैसे गड्ढा के लगे गए न, वैसे जौन गऊ माता और नीचे चली जाती हैं। तो गऊ माता कहती हैं कि हे भैया, आज हमका तू बचाए ले तो तुका बहुत आशीर्वाद देबे हम। और तू आज जो जितना बिगड़ा काम रहे सब बन जाए, लेकिन हमका बचाए लिया। तो भाई अब वो धसत चली जाती हैं गड्ढा में, माटी में, और ये निकार नहीं पावत हैं। ते कहें, अरे चुप रहा, और बहिन हम गड्ढा में घुस के अगर तोहका हम निकरबो करी तो हम इतना बढ़िया पैंट बुशर्ट पहिर के जात ही ससुरारी, हमार सब गंदा हुई जाए, तब हम कैसे ससुरारी जाबे? गऊ माता कहे, अरे हमका निकार दिया भैया, तू फिर चला जाए, दूसरे दिन ससुरारी चला जाए, जा लौट जा, अपने घरे जाए के अपन नहाए धोए लेहा, साफ कई लेहा कपड़ा लत्ता, और हमका निकार दिया, तोका बहुत आशीर्वाद देबे। कहे, चुप रहा, आज हमका इतना दिन होइ गया, हमार मेहरारू नैहरे गए बा, आज हमका जाए का है, हमार हुआं लखत होइहैं सब हमका, हम तुका निकारब जब तक, तब तक हम अपने ससुरारी पहुँच जाब। तो गऊ माता कहीं, अच्छा तू हमका निकार दिया तो तुका आशीर्वाद दे। कहीं, नहीं हम ना निकारब तुका। कहीं, ना निकारबे तो तुका हम सराप दे देबे, तू गधा बन जाबे। तो कहें कि अरे तोहार सराप हमका कहाँ लागे, तू देत रहा सराप ऐसे, तुका ना निकार पाउब, हम तुका निकारे लागब तो हमार कपड़ा गंदा हुई जाए, हम गंदा कपड़ा पहिर के कैसे जाब ससुरारी? भाट इहे इतना कहेन, गऊ माता अपन उनका सराप दे दी। कहीं, ठीक है, जा ससुरारी जा तू, और तू हमका निकारत नहीं ना, तू ससुरारी पहुँचत पहुँचत तू गधा बन जाबे। जो गधा बन जाबे तब तुका पता लागे। अब सराप दे दी गऊ माता, गऊ माता के निकारे नहीं है भाई, अपन वो भाट जौन है अपने ससुरारी पहुँच गए। ससुरारी पहुँचेन तो हुआं जाए के कहत हैं अपने सास ससुर से कि जल्दी से विदा करा, जल्दी से विदा करा, हम लइके जाई। तो सास ससुर कहत हैं, अरे अबे तो अउते है, इतना जल्दी काहे मचाए है, एक दिन रहा, खा पिया आराम से, बिहान सबेरे लइके जाया। अब उनके मन में तो बाय कि गऊ माता सराप देहे बाटी, अबहिन हम गधा बन जाबे, बहुत बेइज्जती हुई जे। सास ससुर समझावे लागेन, कहें, अरे भैया आज रुका, बिहान जाया। कहें, नहीं नहीं, हमका बहुत काम है, हमका जल्दी से विदा करा इनका, हम लइके जाई। केहू के बात नहीं मानेन, कहें, अरे बड़े बुजुर्ग हैं, तोहार सास ससुर हैं, बात माना, बात माना। नहीं मानत हैं। फिर मेहरारू, उनके भाट के मेहरारू चुप्पे से उनका पिछवारे बोलाए के लइके गई, कहत हैं, हे सुना, आज के रात रुक जा, हमार महतारी बाप जो इतना कहत हैं तुसे, तो रुक जा आज। कहे, नहीं नहीं, तू जनतू नहीं हमरे साथे का होए वाला बा, और तू चला जल्दी से। कहीं, का होए वाला बा, बतउबे कुछु? कहे, नहीं, हम चला घरे तो वहीं बतउबे। अब वो तो डरात हैं कि सराप देहे हैं, यस न होए यहीं गधा बन जाए, हमार बेइज्जती हुई जाए, अब का होए। कहीं, जल्दी से तू तैयार हुआ, हमार कहा माना और चला। अब भाई वो भाट के मेहरारू भाई अब का करें, बेबस होइ गई बेचारो, अपने महतारी बाप से कहीं कि माई बाबू हमका विदा करा, और इनका कोनो काम बा, बहुत बड़ा काम बा, बहुत जरूरी काम बा, इनका आज जाए के बा और जल्दी से विदा कई दे। भाई उन्हों सब बात मान गए, अपनी बिटिया के बात मान के जल्दी से अपन तर तैयारी कई के खवाए पियाए के उनका दुनों जने का विदा कई दें, बिटिया दामाद का। अच्छा भाई विदा कई दें, रास्ता में जात जात देखत यहाँ तो ये गधा बन गए। अब बगली बगली जात हैं, साथे साथे दुनों जने पैदरे जात रहे, अब ये गधा बन गए, गऊ माता के सराप इनका लग गया। तो कहत हैं कि अब ई का होई गया, कैसे होई गया? तो अब गधा बन के वे कहत हैं कि का बताई, हम आवत रहे तो हम छहात रहे, एक जगह छहाए लागे बैठ के, पेड़ के तरे बैठ के, बहुत धूप रही। और वहीं देखे एक ठी गाय जौन बा गड्ढा में गिरी रही। तो जब हम देखे गए गाय का कि हम सोचे बचाई लेई, लेकिन हमार पैंट बुशर्ट खराब हुई जाते, माटी लाग जाते हमरे पैंट बुशर्ट में। तो हम नहीं उनका बचाए गौ माता का, तो गौ माता कहीं कहीं हमका बचाए दे, कहीं कि हम कहिन कि हमका ससुरारी जाए का है, कहीं जे तू हमका बचाए देबे तो तुका बहुत आशीर्वाद देबे और न बचौबे तो तुका हम सराप दे देबे। तो वह सराप हमका दे दिहीं, देखा हमका गधा बनाए दिहीं, कहीं तू गधा बन जाबे। वह गधा हम बन गई, अब का करी? तो भाई मेहरारू रोवे वोवे लागी, कहीं बतावा तू बचाए ले होता तो आज तोहारी दशा न होता। तो अपन दुनो जने पहुँचन कौनो तरह घर। घरे पहुँचन, वो गधा का अपन अंदर बांधे रहें, बाहर न निकारें, वहीं अपन चारा पानी दिए। धीरे धीरे देखत हैं तो उनके घर के धन दौलत सब खतम होत चली जाती है। धन दौलत जौन खाए पिए के राशन पानी रहा, सब खतम होइ गया धीरे धीरे। तो कहत हैं गधा से, कहत हैं, "अब का होए बतावा, अब तो कुछ हइये नहीं न खाए पिए के, अब तुका कहाँ लेके जाई, हम का करी, हम कैसे का करी?" तो गधा कहे कि देखा, गधा बोझा ढोवे के काम करत है न, चला हमका कतो लई चला, कौनो काम करवावा हमसे, तो वही के मजूरी मिले, उहे लाए के दुनो जने खा खोए। तो कहीं चला ठीक है भाई। अब दुनो जने निकर गए काम के चक्कर में। तो जात जात एक ठी राजा के महल रहा, वो राजा के महल में काम होत रहा, सब नौकर चाकर उनके लगा रहे न, काम होत रहा। तो ये अपन वही नौकर चाकर से बात किहीं मेहररुओ, कहीं कि भैया कौनो काम मिले? तो कहें, "हाँ, हाँ, बिल्कुल मिले।" तो कहीं कि, "हाँ, हमका काम दे दे भाई।" अपन अब तसला में ईंटा धई के खुद ढोवें ओका, खुद मूड़े पे धरें, गधा के ऊपर ना धरें। अब भाई केतनो हुए गधा बनिया, लेकिन अहें तो उनका आदमी। अब वो गधा बना है, अब उन सब का, सब हंसत बा उनके ऊपर मेहररुओ के। कहत है कि तू गधा लेके आई है, तबो तू मूड़े पे ढोवत है ईंटा माटी, यही गधा पे धई के ढोवा। तो जब सब इतना कहे तो मेहररुओ रोवे लागे, रोवे लागे, सब बहुत रोवे, बहुत रोवे। एक दिन होइगा, दो दिन होइगा, तो एक दिन राजा आए घूमे जहाँ काम होत रहा। तो ये का करें, तसला में ईंटा धरें, तसला में ईंटा धई के, मूड़े पे धई के अपन काम करें और गधा के अपने साथे साथे लेहे रहें। तो राजा कहें कि बतावा, तोहरे साथे गधा बा, जब गधा लेहे बाटू साथे तो तू काहे मूड़े पे ढोवत या? यही गधा पे धई दिया तसला, तो अपन गधा लेके जाए। तू काहे तसला म कइके ढोवत हा मूड़े पे? अब ये कहते राजा के ये खूब जोर जोर से रोवे लागी। जब रोवे लागी तो राजा इनसे पूछे लागे, "का बात है, काहे बरे रोवत है, बताओ कौन परेशानी है तुका?" तो सारी कहानी ये जौन बा राजा से बताई। जब राजा से बताई तो राजा बहुत चिंतित भए, कहें, "अरे, ये तो बहुत वैसे बात है, अब बतावा।" तो अब इनका सराप मिला है, कैसे होए? तो ये राजा जौन बा, राजा कहें, "अच्छा, एहू का हम उपाय खोजित है, तू चिंता ना करा, रोवा ना, तू आज जा अपने गधा के लेके घरे जा, बिहान जो आयु गधा के लेके, तब एका उपाय हम हेरे रहब, तो तुका हम एका उपाय बताउब।" अब भाई राजो अपन चिंता करे लागे, कहें कि बतावा, इतनी अच्छी मेहरारू, इनके आदमी का गधा बनाए दीन गा, का जनी के सराप दे दीस। अब गऊ माता सराप दे रही भाई, गऊ माता के बताई, गऊ माता सराप दे रही। तब वो गए भाई राजा एक ठोरे पंडित के लगे, पंडित से पूछे लागे, कहें, "ऐसे ऐसे बात है, एक जने भाट हैं, भाट के मेहरारू हैं, और उनका भाट का सराप दे दे हैं गऊ माता, वो गधा बनि गा है, और उनके मेहरारू बहुत रोवत ही हैं, और उनके घरे कुछु नहीं ना, खाना पीना सब खतम होइ चुका बा सराप से, कुछु नहीं ना।" तो पंडित कहें कि एकर उपाय तो जे अवसान माता के पूजा करत होए, बहुत पुराना भक्त होए, और रोज अवसान माता के पूजा करत होए, हर बिफे, हर बिफे के पूजा करत होए, और बहुत पुराना पुजारी होए, अनगिनतिन पूजा जे करत होए, रोज जे पूजा करत होए, बहुत पुराना पुजारी होए अवसान माता के, वही एकर उपाय कर सकत है। अवसान माता के चमत्कार बहुत है। जब अवसान माता के उन्हीं के लगे जो जइहें, तो वही अवसान माता से गलती के अपने क्षमा मंगिहें, तो वही अवसान माता इनके गलती सराप वापस करिहें। तो राजा कहें कि अच्छा ठीक है भाई। राजा आए, भाट के मेहरारू के बताएं, कहें कि ऐसे ऐसे बात है, और पंडित बतावत हैं, कहत हैं कि जौन बहुत बड़ा मंदिर है, वही में एक जनी पुजारिन है, बूढ़ा पुजारिन है, अवसान माता के पूजा करत हिन, वह बहुत दिन से पूजा करत हिन, हर बिफे के दुरदुरिया चबवावत हिन। जब तू वहीं जाबू और दुरदुरिया चबवावत रहिहें, वहीं जाए के तू अपन मन्नत मनबू उनसे, उनके आगे अपने गलती के क्षमा मंगबू, तो वही क्षमा करिहें तोहार, वही सराप तोहार वापस लेइहें। गधा बना रहेन भाट और भाटिन दुनो जने अपन मेहरारू लइके, गधा का लइके अपन वही मंदिर में पहुँची, अवसान माता के मंदिर में पहुँच गई। जब अवसान माता के मंदिर में पहुँची तो देखत यहाँ तो सब सुहागिन चारों कइती अवसान माता के पूजा करत रही। तो जौन सबसे पुरानी पुजारिन रही, बहुत बुढ़िया होइ गई रही, बुढ़ापा होइ गई रही, बहुत बहुत भक्त रही अवसान माता के, वही उन्हीं के लगे जाए के भाटिन कहत यहाँ कि हे अम्मा, हमरे आदमी के ऐसे ऐसे सराप मिला बा, इनके सराप कैसे खतम होए, ओके उपाय बतावा, और हम बहुत दुखी हई। तो कहे लागे कि तोहार आदमी जौन बा, केहू के सहारा नाहीं किहे, और केहू के सहारा करे के चाही। अगर रास्ता में केहू दीन दुखिया बा, केहू जानवर है, गऊ माता के सहारा किहे होतेन, उनका बचाए होतेन, तो तोहका सराप ना मिलत। तो यही बरे उनका सराप मिला है। अब एके का करा कि तू उनका लाए के हियाँ सात बिफे इनका यहीं अवसान माता के मंदिर में ले आवा, और जतनी सुहागिन दुरदुरिया चबात यहाँ, सबके साथे बैठ के सबके सहारा करा, केहू के पानी दिया, केहू के दाना दिया, केहू के कुछ दिया, साफ सफाई करा, तब तोहार जौन बा, तोहार खतम होए, तोहार सराप खतम होए तोरे आदमी के। तो कहीं, "ठीक है, जौन कहबू तौन हम करे के बरे तैयार ही, लेकिन इनका गधा से मनई बन जाए।" कहीं कि ठीक है भाई। तो वह बूढ़ा जौन बा, कहीं कि अब सात बिफे तू लगातार यहीं आवा, यहीं आए के अपने आदमी के साथे साफ सफाई करा और जितना सुहागिन रहे सबका पानी भर भर दिया, धोवा पोछा, पूरा चारों चौतरा जितना बा, 12 दरी जितना पूरा अवसान माता के चारों तरफ बा, पूरा एका धोवा, साफ सफाई करा। और यही अवसान माता से मन्नत माना कि हे अवसान माता, इनसे बहुत बड़ी गलती होइ गई, इनके गलती के क्षमा करा। तो एक उपाय होए, तब इनके सराप खतम होए। अब भाई वो सात बिफे लगातार बानिन अपने गधा के लइके आवे लागी वही मंदिर में। और वही पुजारिन जौन रही, जौन भक्त रही, पूजा करत रही अवसान माता के, उन्हीं के कहा से अपन सब कुछ करे लागी, उन्हीं के कहे से पूरा 12 दरी धोवें, साफ सफाई करें, जितना मनई रहें सबका पानी पियावें भर भर। और वहीं अवसान माता से मानता माने कि हे अवसान माता, हमरे आदमी के श्राप खतम करा, गधा से मनई बनावा। रोज सात बिफे होइ गए। जैसे सतवाँ बिफे के गई और साफ सफाई करे लागी, पानी वानी भरे लागी, सब कुछ करे लागी। इतने में देखत हैं कि उनके आदमी गधा से मनई बनि गए। जब गधा से मनई बनि गए तो भाई वहीं जय जयकार होए लाग, कहें कि जौन बा सब जितना मेहरारू बैठे रही, जितना पुजारिन रही, सब अवसान माता के भाई जय जयकार करे लागी। कहीं अवसान माता के चमत्कार देखियो, अवसान माता के पूजा केहे से, अवसान माता के मनौती माने से, अवसान माता के सेवा केहे से इतना बड़ा चमत्कार तोहरे आदमी के साथे होइ गया। अब अपने आदमी से कहि दिया गलती के क्षमा मांगे, अब ऐसा काम कबो न करिहें। केहू रस्ता बिरस्ता, केहू भी हुए दुखिया, ओके सहारा कइ दिहें, तो ओके सहारा करे से कब्बो भी कौनो सराप नहीं मिलत, कौनो बद्दुआ नहीं मिलत, केहू के हाय नहीं मिलत। केहू के सहारा, अगर केहू दुखी बाटे, केहू असहाय बा, तो ओकर सहारा करे के चाही। कहीं कि ठीक है भाई। अब वही लागे भाँट और भाँटिन दुनो जने अवसान माता के मंदिर में जाए के अवसान माता के गोड़े गिर परेन। कहे, "हे अवसान माता, हमरे गलती के क्षमा करा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई रही, हम जल्दीबाजी में रहिन, हम तोहार सहारा नहीं कर पाएन, गऊ माता के सहारा नहीं कर पाएन हम, वही से हमका इतना बड़ा सराप मिल गया रहा।" अवसान माता भाई उनके मूड़े पे हाथ धरी, कहीं, "ठीक है, तोसे गलती होइ गई रही, लेकिन गलती के क्षमा होत है, अगर ओकर उपाय होइ जात है तो। अब तू इतना दिन से हमार सेवा करत बाटे, तो तोहार जौन बा सराप खतम होइ गए बा। अब ऐसा काम कबो न करे कि फिर से दोबारा तुहें सराप मिल जाए।" अवसान माता के जय जयकार करे लागे सब, अवसान माता के पूजा करे लागे। अब वो भाँट भाटिन हर बिफे का आए के अवसान माता के मंदिर में वो अपन दुरदुरिया चबवावे लागे, सुहागिन बोलाए बोलाए। इतना बड़ा चमत्कार अवसान माता उनके साथे किहीं कि गधा से उनका मनई बनाए दिहीं। हे अवसान माता, जे जे तोहार कहानी सुने सुनावे, सबके साथे ऐसे चमत्कार करा माता, सबके साथे ऐसे अपन आशीर्वाद बनाए रहा, सबके साथे चमत्कार करा। और कबो केहू के असहाय दीन दुखी के सहारा करे के चाही, केहू के पीछे नहीं छोड़े के चाही, केहू के दुखी देख के ओका छोड़े के नहीं चाही, ओका सहारा करे के चाही। अवसान माता, आप एक सहारा बा, आपका इतना बड़ा चमत्कार है माता रानी। दीन दुखी के सेवा करे से आपका चमत्कार, इतना बड़ा चमत्कार है माता रानी, आप ऐसे चमत्कार सबके साथे बनाए रहे मैया। हे अवसान माता, जैसे भाँट भाँटिन के साथे तू चमत्कार किहू, उनके श्राप खतम किहू माता रानी, ऐसे माता रानी जे जे तोहार मनौती माने, तोहार पूजा करे, दुरदुरिया चबवावे, सबके साथे ऐसे चमत्कार करे। बोला अवसान मैया की जय। सब भैया बहिनी कहानी सुने और सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें और ऐसे प्यार दुलार बनाए रहें। बोला अवसान मैया की जय।